पुतवा, आहा। ना रो दखिनहा बहिनी, ना रो। ई कलुटवा दहिजरा पूत ऐसा हइये है कि बिन बताए चाहे जहाँ चला जाला। आज तो पता नहीं कहाँ चला गा है। मिल जाई कलुआ, ना रो दखिनहा बहिनी, ना रो। हाँ, ऐसा मजा तो कहियो नहीं आया है जितना मजा आज नहाए में आवत है। नल प नहाओ तो कुछ पते नहीं चलाला। आ ये नहरिया में नहाए में जितना मजा आवत है कि का बताई। आज गर्मियो ऐसे बहुत रहा, बहुत गर्मी रहा। अकेले नहाए में नाई मजा आवत है, बिल्कुल मजा नाई आवत है। आ सलनिया, ढकेलुआ, झिनकुआ होता, तब बहुत मजा आवत नहाए में। कुल मिला होता हमरे संगरिया, तो बहुत मजा आवत नहाए में। आ इन कुल मिला हमरे पौरा जाते। जब से गवनवा के दिनवा धराइल, अखियाँ न नींद लागे, देह पियराइल। अरे का हो सुखे काका, आज तो बहुत बढ़िया मूड में हो। ऐसे पहले तो हम कब्बो नहीं तुम्हें देखे रहन इतना बढ़िया मूड में। आ ई चश्मा वश्मा लगाए के एकदम से हीरो लागत हो, एकदम जिला टॉप लागत हो सुखे काका। अरे कलुआ, तैं यहाँ का करत हे? अरे सुखे काका, देखत ना इहो नहाइत हन? आओ तू नहाई लियो, आज बहुत गर्मी है। हम नहाब तो, लेकिन हम घरे नहाबे, नल के नीचे बैठ के आराम से नहाब हम वहाँ। अभी नहरी में हम नाई नहाब, नहरिया में नहाइला तो बहुत डर लागला, जोंक बहुत रहलिन ना यमा। अरे सुखे काका, तू जोंक से डरात हो? इतना बड़ा होई के जोंक से डरात हो? ओइमे तो छोट का रहलिन। हम तो देखो नाई डराइत हन, देखो हम नहाइत हन, आओ तू नहाई लियो। अरे नाही कल्लू बेटवा, तू नहाओ, तू नहाओ, हम नाई नहाबे, हम जाइत है हमही कामे तनिक। अच्छा, ई बताओ सुखे काका, कहाँ जात हो? कहाँ तू जात हो इतना सपर वपर के हीरो बन के? अरे जानत नाई है कल्लू बेटवा, जाइत है तोरे मौसी से मिले। अरे सुखे काका, हमरे तो मौसिया नाई हिन, तब कौने मौसी से मिले जात हो? अरे कल्लू बेटवा, जानत नाई है, तोरे मौसी एक ठू ही और 36 ठू तो मौसिया हैं, वही से जाइत है मिले। हे, हे सुखे काका, हमरे मौसी के बारे में उल्टा सीधा ना बोलो, नहीं तो हम जाए के अपने अम्मा से कह देबे। भक तोरे मौसी के पूँछ उखारी, तै काव कहबे अपने अम्मा से? चला हो शिकायत करे, हमही हक के गाँड़ धोई नहीं पावत हो, और चला हो शिकायत करे नहीं। कहो सुखे काका, हमरे मौसी कहूँ पूँछ होई, जवन तू कहत हो कि तोरे मौसी पूँछ उखारी? अच्छा ते नहा, ज्यादा बकवास ना कर, हम्मे जाए दे, तोरे मौसी से मिले जाए क है। वो गोलगप्पा खाए के बलाए ही बजरिया में, एक नाते आ रहेन हम झाड़ा फिरे कि पेटवा उटवा खाली कइके जाई यहाँ से, ताकि ज्यादा गोलगप्पा खाई ओकरे संघरिया में। अच्छा सुखे काका, तू जात हो हमरे मौसी से मिले, तब हमहू के 10 रुपया दे दो गोलगप्पा खाए करथिन। अच्छा ठीक है कल्लू बेटवा, इहे जौन कपड़वा रखे नाई हो, यही हम रख दी था 10 रुपया, और जाए के तू गोलगप्पा खाए लिहो, हम्मे जाए दियो अब। अरे हमार दादा रे दादा, अरे हमार कल्लू रे कल्लू, तू हम्मे छोड़ के कहाँ गइला रे कल्लू? अरे हमार पुतवा रे पुतवा, हमरे अँखिया के तारा तू ही रह्यो रे पुतवा। अब हम तुहे कहाँ खोजी रे पुतवा? ना रो दखिनहा बहिनी, ना रो। ई कलुटवा दहिजरा पूत ऐसे हइये है कि बिन बताए चाहे जहाँ चला जाला। आज तो पता नहीं कहाँ चला गा है। मिल जाई कलुआ, ना रो दखिनहा बहिनी, ना रो। अरे हमार बड़की जिज्जी हो जिज्जी, यक्को सिवनवा खोज में नाही बाकी रखा गए हो बड़की जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, काहे परेशान होती हो? ना रो, तनी धीरज धरो, मिल जाए कलुआ। आ चलो, का बोलत है, नहरिया क ओरियन तनी देख लियो जा, के जना वही ओरियन गा हुए। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होगी, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। एन्ने देखो, एन्ने देखो, सुखऊ दहिजरू पुतऊ के, एन्ने तो धमियरी सुझा रहत है हमेशा। कलुआ के लइका हमरे परेशान हन सुबेरवे से, आ एन्ने गाना सुझा है, सुख हो दहिजरे पुतऊ का। शादी बियाह भा होत इनके, तब न इन्हें पता होत कि लड़कन का दुख का होत है। और जब बियाहवे नहीं भा, तो कैसे जाने कि लड़कन बच्चन का दुख का होत है? अरे हमार कल्लू हो कल्लू, आहा। अरे बड़की भौजी, का भय, का भय तोहरे, इतना काहे परेशान हिउ? और ई दखिनहा भौजी काहे रोवत हिन? तू अपने गाना गावे के आगे केहू के दुख तकलीफ देखबो तब तो समझ में आई कि का भय। रामो राम बताइत है बड़की भौजी, हम्मे कानो कान नाई खबर है का भा है, तब तो हम तुहसे पूछित है। जानत नाई हो, कलुआ दहिजरा पुतवा पता नहीं कहाँ चली गा है, और ओका सुबेरे से खोजा जात है, वही के चक्कर में हमरे परेशान हन एकदम से। एक तो इतना हल्ला है गउँवा में, जवन लड़कवन का कुल पकड़ के लइके जात है, किडनिया चोरा लेत है, यही के नाते इतना डर लागत है, कलुआ पता नहीं कहाँ चली गा है। अरे बड़की भौजी, बस इतने बात है, यही खत्ती तोहरे इतना परेशान हिउ? कलुआ सुबेरे से नाई मिलत है, इहाँ हमरे ढूंढा जात है ओका, और तुहाँ छोट एक बात लागत है। इहाँ देखत नाई हो, दखिनहा बहिनी क कवन हाल होइ गा रोत रोत कलुआ के चक्कर में। अरे बड़की भौजी, हम जानित है कलुआ कहाँ है। सही कहत हो सुखे भैया, तू जानत हो कि हमार कलुआ कहाँ है? हाँ भौजी, हम जानित है कलुआ कहाँ है। तोहार हम गोड़वा धरी सुखे भैया, आ तनी बता दियो हमार कलुआ कहाँ है। अरे भौजी, नाई जानत हिउ, वहीं पच्छू नहरिया में कलुआ नहात है। तब्बे तो कलुआ दहिजरा पुतवा कहाँ से मिले? अरे सुखे भैया, बहुत बढ़ियन करे जो हम्मे बताए दिहो, बहुते बढ़ियन करो। आओ चलो दखिनहा बहिनी, आओ चलो, आओ चलो देखा जा कि कहाँ नहात है दहिजरा पूत। चलो बड़की जीजी, चलो। अहि रे हमार दादा, देखा थी बड़की जीजी, देखा थी कलुटवा दहिजरा पुतवा का केस छपकैया मार मार नहात है। ई कलुटवा के हेरत हेरत सुबेरे से हमन का गोड़ दुखाए लाग, और रोत रोत आँख सूज गए, लेकिन एका दहिजरा पुतवा के तनको चिंता है कि घर के रोवत होई कि का होई, यहाँ आए कि नहात है। ए कलुआ, कलुआ, दहिजरा पुतवा, जब तोका नहाए के रहा, तो पहिले बता के नहीं आवे के चाही घरा कि अम्मा हम जाइत हन नहरिया में नहाए। यहाँ सुबेरवे से ढूंढत ढूंढत हमरे परेशान होइ गए हन। आ तोका यहाँ के लिया के लइके आया है रे? बता तो तनी, के लइके आया है तोका यहाँ? आज उनका मेहरबानी बनाए दियब। आ तोका के यहाँ नहा कथिन ला है? तनी ओकर नउआ बता तो, बता तो ओकर नउआ। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमरे बहुत गर्मी लागत रहा। आ अम्मा नलक कुंडिया निकाल के घर में धरे रही, तो हम कहे लाओ जाई नहरिया में नहाए आई। एक नाते हम अकेले चला आए नहरिया में। कलुटऊ दहिजरा पुतऊ, ई नहरिया में बुड़उआ रहाला। आ कहूँ तुहा खींच लइ गा होत, आ मार डारत तब का करत्यो? तब तोहार कुल ही बड़का नहान निकल जात। नाहीं निकरे कलुटवा दहिजरा पूत पनिया में से, नाहीं निकरे। आ तोका एक दाईं कहे सुनात नाहीं है, निकर के आ जल्दी से, आ चल घरे चल। बड़की अम्मा, बड़की अम्मा, रुक जा, थोड़ा का